भाई साहब, साल के 365 दिन डेली तोका मछरी मारत मिलिहैं। लागत है कबो रतिया दिना, दिना दुपहरिया कबो घरे जाबे नहीं करते। लागत है हरदम में ही पड़ा रहत का। यार, इनका का करा जाए, तो पूरी मछरिया मार ले जाइए। चला, इनका बेवकूफ बनाए के लूटा जाए। कैसे? हमरे पास एक प्लान है। बतावा। हाँ, एकदम सही कहा तू। चला। अंकुश यार, अपने तलौना सारी मछरिया बेचइया ही हम यार। वो काहे के यार, एमा तो बहुत फायदा है। फायदा तो बहुत है, लेकिन एमा केहू करैया धरैया ना, ना हमरे घरे वाले सपोर्ट करे, ना कुछ करे, का बताई हम। अरे तो आदमी रख ले यार। आदमी में बहुत हरामी है यार, सब बेच के माल ला दूसरे के दे दिए या घरे गाँव वाले के बांट दिए हैं मुँह मुताओ। ये तो सही कहा था यार। हाँ, फिर बेचिन दिया। केहू खरीद ना पाए। अरे यार, एक से एक धन्नू सेठ पड़ा था, पूरा तलबो खरीद लिए। यार, हमका ना लागत अपने आसपास में ऐसा केहू है। ए यार, हमका लगता हमरे बगलिए हैं, खरीद लेंगे। हाँ? वैसे कितना मांगा था? 1-1.5 लाख रुपया लाग गया, लेकिन केहू 50,000 दे दे तो दे देबे। अबे 50,000, ये सेकंड हैंड मछली का है। सेकंड हैंड मछली होत भाई? अरे काहे नहीं होता है? जब शोरूम से गाड़ी लावत है, एक साल चलावत है, तो पुरान नहीं हो जाता है? वैसे 1-1.5 साल से मछली जिया है, सेकंड हैंड नहीं हो गए? हाँ यार, सही कहा था। हाँ, 50,000 ना मिल पाए, 30-40 हजार मिल जाए। चला जाओ, उन्हें मिल जाए। ए यार, चाचा बैठा है। और चाचा? ठीक है बेटवा, आपन बतावा, का हाल चाल यह है? हमरो ठीक है चाचा। का चाचा, मछली चुरावता का? नहीं बेटवा, ऐसे मछली के हाल चाल लिए चला आ रहे हैं, स्कूल जात है कि नहीं, इनके लड़का बच्चा समय से खाना पीना पावत है कि नहीं, ये सब करे चला आई थी, और का करी। एके सबके चक्कर ना पड़ा चाचा, हम सब कुछ देखा थे, देखभाल होता है, सब खाए पिए टाइम से पावत, यहाँ परेशान ना हुआ। अच्छा, अच्छा बेटवा, सुनिन बेटवा, तू एमक मछली सब बेचत हा? हाँ चाचा, बेचत है, लेकिन 30,000 रुपया मांगत है। 30,000 रुपया बहुत ज्यादा मांगत हा बेटवा, कुछ कम करत हुआ तो तालाबो के मछली सब हमहिन खरीद लेब। अरे चाचा, 50,000 मछली है, 30,000 बहुत ज्यादा ना मांगत हा। अरे इनके छोड़ा, तू 25,000 दे। 25,000 रुपया बहुत ज्यादा मांगत हा बेटवा। अरे यार, इनके बस के ना, चल तोका दूसर ग्राहक दिखाई। चला। यार, 1-1.5 लाख के मछली है, इनका सबका का मालूम मछली के बारे में? बीसन साल से हम मछली मारत ही, हमका पता है एमा कितने मछली है। अरे बेटवा, रुका, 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 तालाबो के मछली सब हमहिन खरीदब। अरे बेटवा, काहे गुस्सात हा? 2 मिनट रुका, घर से पैसवा लेके आवत ही। तो ठीक है, लेके आवा, हम सब बैठिया बैठा ही। चला, ठीक है। चला, आज से पूरी तालाब की मछली हमार होइ जाए। कवन आई हमरे तालाबवा मछली मारत है, एकरे बुआ के जवान करी, रुक तो एके बताई। का करता है? देखात नहीं ना, मछली मारता ही। अपने बुआ के तलबवा समझ लिया, जौन हियाँ आके मछली मारता, जा चला जा, नहीं जौन तमाचा मारब ना। जा तैका गरमात है। हाँ, जा भाग यहाँ से। ये बेटवा, तू दुइये ने फिर हियाँ चला आया। एमन से पानी और मछली अपन खाली करा, एमन हम खेती करब। तलबवा खरीद ले ही, केस खाली करिए का? ज्यादा हमसे तीन पाँच न करा, अपन त हम तोका मछलिया बेच रहे, तलौना ना बेच रहे, मछलिया अपन लेके 9 2 11 हुई जा। इतना जल्दी कहाँ लेके चले जाइए हम, वह बात करत है तू। एका सब हम ना, एका जल्दी खाली करा। कम से कम एक महीना चाहिए हमका मछली खाली करे का। इतना चाचा हम ना रुक पाऊ। चला कौनो बात ना चाचा, एक महीना लागे तो एक महीना का भाड़ा दे दे 10,000। इतने मछलिया ना है, ओसे ज्यादा तू सब भड़वा ले लिए बा हमसे। अच्छा ठीक है, लेके आवत है। अनल्या। हाँ जी ना था, बस चला, एक महीना भाड़ा होई जा। देश के झुलनिया ले अब राजा बकरी। बारिश के मौसम होई के बाटे हो, तालाब में लाग चारा छीट दे। के है तू? हाँ हो, तू के है यार? तुमका पहली बार देखा था। तालाब के मालिक है। इस तालाब के मालिक बे, तालाब के मालिक हम एक तय है। हमका लागत आते हक के सोचे आवा है का तालाब में? 25,000 में पूरी मछलिया हम खरीद लीन। अच्छा, 2 लाख रुपया की मछली के बच्चा हम डालिन, तू कहे 25,000 में खरीद लिया। मालिक से? हाँ, 25,000 में मालिक से खरीद तू। और का? अच्छा, हमका लागत है दिमाग के तार दो चार चूड़ी ठीक नहीं का भाई। अरे यार, 25,000 रुपया पूरा तालाबवा हम खरीदे ही। अच्छा। और का? के? हाँ मालिक। के है तो मालिक हो? तू ही तो है। अरे यार, 25 10 45,000 रुपया हमारा सब डूब गए। 25 10 35 होता है। ले जा यार मुक्के का यार। चलो। चलो। दोस्तों, हम लोगों को शूटिंग खत्म हो गई है। तो वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करें। और हाँ, अगर अंकुश अवधी कॉमेडी पर पहली बार हैं और पहली बार हमारी कॉमेडी वीडियो देख रहे हैं तो चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। ऐसे ही मज़ेदार कॉमेडी वीडियो को देखने के लिए मिलते हैं नेक्स्ट कॉमेडी वीडियो में। तब तक के लिए टाटा, बाय बाय।